ससुरारी। और का, हुआँ फोन फोन आवत है, जा भैया का करब तोरा सबके मारा, तू सब निकरक ससुरारी से मना ना करता, तो हम सब नैहरे अपने ना जाई। अरे ले जा, तू सम्हारा, वहीं रहा जा। रहा भैया, चार बियाह बाटा, एक महीना लागे। हाँ, अरे 4 महीना तू रहू, अउबे जिन केउ, जा। हाँ। ससुरारी के माल सढ़ुआइन कई गाल बड़े भाग से मिलेला ना। चला, अबे ले तोहरे बकतही बहुत आवत है, घाम न लागत रहन है। इस तो यही मशीनिये बा जगह कपड़ा लत्ता गाँजे दीदी। गदेलिए सब चीज यहीं धर दे। दीदी हो। अरे भैया, आ गया, आवा, हाँ। आवा, अंदर आओ, चला आवा। आवत। हाँ, आवा। हाँ, बैठा। बहुत घामे में निकरा भैया। अरे, बहुत घाम है। बैठा, बैठा, पंखा चलत है। हाँ। और भले है? और ठीक है, ये न्योता दे आए। न्योता दे आए? हाँ। अरे भाई, न्योता निचकान है, न्योता देवे करो, बैठा रहा, पानी उनी लेते आई। हाँ, हाँ, हाँ। पियास लाग होए। राम कैलाश। भैया। हाँ, हाँ। ला पानी पिया। हाँ। जानता है, घाम लाग है, पियास लाग होए। इतना तेज घाम है, मुंह में बन का करे, जूड़े जूड़े न्योता दे निकरा करा का ना। करे, अगर जूड़े देब तो फिर केकर केकर देबे? कई दिन भाई ये बाटे। हाँ, ले पानी पिए, ले, हाँ। खा ले, खा ले, नमकीन खा ले। एका धरा अबे। हाँ, खा ले, पानी पी ले, बताई। असल में जाए का बहुत लेट होता है ना, बात ही है। अरे चला जाए, पनिया पी लिया, नहीं तो दे आई ना, आप भाई बामन घरे जाए का बावन जगह। वह बात देर ना। होबे करे। और अम्मा बाबू रे सब भले हैं? और सब बढ़िया है। भाभी रे सब? गोहो धो छुआ उठा, बना उना उठा। अच्छा। सब काम हो गया, तैयारी चल रही है मतलब? बस ये अभी ना इतना लेट हो गया है, तो मैं कटाई मड़ाई रहा है, सब वही में परेशान हो गए हैं। ये कटवा देख रहा है। ला। तोरे जीजा हइयो ना यहाँ। ना बाटन, कहाँ गए? आहा ना भैया, जौना टाइम का लागत आ गए, पियरा पेरावत रहन, वो चक्की धरे चला गए। अच्छा, अच्छा। हाँ, तनी देर पहले आए होते तो रहते। हाँ, तो ठीक है, बता देइहैं। अब बता देबे करब, लेकिन अब भाई जौना टाइम ये कहिए कि देरी रुक ना पाए, सारा उनका देरे होत रहा। हाँ, कहा दे दीदी, हाँ। आओ ना, हाँ। एक के दिन तूने तो आवी ना, अगर कुछ दिन पहले आओ ना, तो आप राशन वासन लेते आओ। का लेते आओ? राशन वासन लेते आओ। अच्छा, राशन वासन, हम कहीं ऑपरेशन करें। नहीं, ऑपरेशन ना, तो असल में जानती है ना, 3-4 दिन रहो, ज्यादा लागे। का भाई, जब तोका न्योता ना खियावे का, का करे न्योतो देता है ना, ले तू आपन न्योतो, हम अपने घरे ठीक है। लेकिन न्योतो तो एक दिन होए। अरे, एक दिन कैसे बहन बेटी, एक 4 दिन, महीने एक दिन से न्योता होत है। हाँ, होत, लेकिन जीजा आइए सतो तो। जब राशन बांध के लेके आओगा, तो अपने घरे न खाई हम बनाई। हाँ, तो बताओ, तो जीजा आइए तो साथ लेते आओ। अच्छा, ये बताओ, अबे तहार बियाह गमन ना भा, तब तू इस तरह बोलत हा, जब तहार बियाह गमन हो जाए, का करी दीदी, इतना परेशानी है, का बताई। दैहर मर गया, ई बिजलियो वाले का जौन अटाई, लाइटियो चली गई, इतना लाइटियो चली गई, घर में लाग। हाँ। चलो ठीक है, लाओ फिर दे। हाँ, तो कहा तही। हाँ। बियाह बा 25 तारीख के है, 26 के माया ना है। तो पागल ओगल त न होए? का भा? कैसे अनाप शनाप बकत है? 25 तारीख के बियाह होए। अरे, भुला गया, तूने तो पहली बार। 26 के मायन है, पहले फिर मायन रहत तब बियाह होत ना। तू तो बियाह पहले कह देता है, मायन बाद में। अरे, हो गया, तो उतना तेज घाम है, मुड़ो उड़ो काम नहीं मतलब करता। दिमाग को हैंग करे लागा है। हैंग कर गया है, इतना तेज घाम है ना। आ जा जल्दी से न्योता उता दे के चला जा, ना बीमार उमार हो जावे ना, पर जावे तो तहार सब बियाह गमन निकल जाए। का करी दीदी, इतना परेशानी है, का बताई। चलो ठीक है, दूरी जाए का है? हाँ, बहुत दूरी दूरी जाए का है, अरे फतेहपुर जानता है, कहाँ कहाँ जाए? हम अपने देवरानी जेठानी न्योता न देवाओ। काहे? दुनिया के जइहें धोती होती लेके चली गई हैं सब, का मतलब है? ये बात कहत ही। हाँ, हमार कुछ दिन, कुछ हम तो बहन बिटिया ही हमरा करा करा बस, देवरानी जेठानी के न्योता न दे। हाँ, हाँ, ये बात कहत ही। बचत हो जाए, दू साड़ी बच जाए। हाँ, माई ज्यादा नहीं तो। चलो ठीक है। ठीक है। जा फिर जल्दी जल्दी देख, भाग जाए घरे। ठीक है दीदी, दीदी प्रणाम। हाँ, प्रणाम, खुश रहा। आइए हो। तो बहुत गर्मी है। आ, किस तरह कपड़ा उपड़ा सब उतर गए? का करी, पसीने से बूड़ है, कपड़ों पहने रहती, हम चपकत रहा एकदम। तेलवा ना लाया पेरा पियरवा? का बताई, 10 गठरी पेरेन। 11 नंबर हम आया, तो उनके ससुर के इंजने गरम होइ गया, बंद कर देन इंजनवा, ठंडवावत हा, ओका 4 बजे चलेंगे। संझा की। अब संझा के 4 बजे मिले तेल। आ देखे, तेल आधा तीहा कइ देइहैं, आधा तेल लइ लेइहैं उ सब। अगर हमार पूरा तेल ना आए 15 लीटर ना, तब तहार बताई। हम बताए है कि चक्की चलाए से पहले पहले हमका फोन कइ देहा। तो हमार पियरा छोड़ के दुकानी पे चला आया तू, लइके चला आए होता, जब चक्की चालू होत तब लइके जाता। अच्छा, हम एकदम गठरी डब्बा लइके आई, ओकर बाद फिर लइके जाई। हम कहा तही पेरिहे हमरे सामनवे, वो कहीं यहाँ कि तू अउबे तबे चलाउब, लेकिन भाई इंजन नहीं देखत, अच्छा, गर्मी है तरह सब बात छोड़ा। हाँ। एक बात बताई? हाँ। तोरा सरऊ आए हैं। का करे? नेवता दे आ रहे हैं। बियाह परा बाटे ना भैया का। तो ओका तो हम जनते रहनी, इतना दिक्कत आ, चाहे उतन चाहे ना, हमको खुदे पता रहा। मिलबो ना भाई, हमार भाई इंतजारो करत रहन, पूछत रहन, जीजा कहाँ गए? मुला हम कहे भाई कहाँ पियरा पेरावे। इंतजार करे वाले करत रहत हैं, लेकिन उनके सबके दिमाग लाग रहा था, हमका जिन बतावा। अरे तो तोहका का करें, दिन में बैठ के रखावे दिन दोपहर, उनका 52 घरे नेवता दे जाए का है, तोहका ई एक्के घरा ना बैठा रही हैं। जानत हा करवइया ज्यादा मनई ना है ना, दुइ जने तीन जने आ, केहू एहमुर भागत आ, केहू ओहमुर। चला पियरा ला देत ही, वो तेल ला देत ही, पियरा कपड़ा लत्ता लाई ले, अब निकरा का करबू, अब कई दिन रहिन के बा? कई दिन रहिन के, हम 2 दिन 4 दिन पहिले न जाब। हाँ, तो जानत ही भैया, 2-4 दिन पहिले, तब 2-4 दिन तो रहिन के बा, और कैसे 2-4 दिन पहिले रह एक आध दिन पहिले जाबे करब, मने के एक आध दिन पहिले जात मनई अपने नैहरे की नाई। हाँ, तो फिर तैयारी बनवा निकरा। और एक खिनाए ना, अगर एक दिन पहिले जाबो करब ना, एक खिनाए ना, चार बियाह बा नैहर में, चार बियाह। हाँ, तो हम जानते ही, ई महीनों हमारे वही बीते, हमका सब पता बा। हाँ। उतने दिन के दाना पानी तो बचे घर का है। हाँ, चला कपड़ा लत्ता खरीद ले। हाँ, चला ठीक है। चला आवत ही हम, पनिया ये भैंसिया पिया आई। एक तो टंकी संकी ही लाद देहे यहाँ, एक पहुँचावत ना बना। कहत है मंगल कम्मा। हाँ। कहत है छोटकाए भतीजुआ तोहरे बियहवा कब परे? अरे परे साल 2 साल में, नहीं साल भर में परे, ओहू के परे, घबरा जी। हाँ? हाँ, परे। अरे जो पर गयात ना, तो अब की जान थोड़ा घरो होरा सारे का एक लिखा ले। अब तोहका भारी पड़ता है, वही ना पाए होइत ना, तो तबो तहार मुँह फूलत है। आए के थक मुँह फूलत। अब तोहका जब पाए आई बुक तो बुक घरे पहुँचावे बारे। पहुँचावे का, का बा, इहिम गोहूँ भरा बा, इहिम टंकी में जानत हुआ, यो पैदल आवत आवत तो हालत खराब हो गए। तो का भा, सब बहिनी बिटिया देत ही बुआ ही लादे फादे, यहाँ वो 1 घंटा नाही मेहनत कर सकत है, घरे अब आवत ही तो दे हाथ लेके आवत ही, अब ही न पाए होई तो उहो बदनामी होत है, मुँह फूलत तोहार कि नाही कुछ पाऊ नैहरवा मा। हमारे के थक मुँह फूलत ही है, गाँव देश कहतन कि नैहरे से आवत यहाँ एक ठो बेना ना देहे। हाँ, तो देहे तो वहाँ आपन मुँह जोड़ तो केहे यहाँ मुला तोहार जो हियाँ फूलत बा, लई जावे बारे। तोका भारी होता है ज्यादा। यह लाइन जाए वाला तो समस्या उनके पास टमटमुआ रहा है, उनका चाहत रहा कि पहुँचा दे क्या? हाँ, 10 जनिया हो तो पहुँचौते रहा, सबका बिकत भा, पहुँचौते रहा सब। और का, ई सबसे ज्यादा गोहूँ लाते हैं यहाँ, जान थोड़ा। चला कौन उतारा पहुँची आ, हाँ। चला। चला। चला, तो घरे निचका आइन गया है। आवा। ससुरारी के माल सढ़ुआइन कई गाल बड़े भाग से मिले नाना। चला, अबे ले तोहरे बकतही बहुत आवत है, घाम न लागत रहन है। अरे, तब का करी, अब पैदल, पैदल ही चलत है, तो आप थोड़ बहुत गाइन दिन तो काहे के रिसिया जात है। का रिसिया जाए? अबे ले घाम लागत रहन, ना घाम लागत है तोहरे। गौबो, गौबो न करी। आवा। तो पहुँचे यहाँ। आवा, पहुँच गए घरे, जा तो लाग गया। आ गया बाबू? हाँ, आ तो गए। कहाँ जाता है तू सब? जाता ही नहीं, घरे नेवता पड़ा बा, तोका सबका ना पता है? अब हमका का पता रहे? आए भैया, तू सब 15 दिन से जाए ससुरारी में बैठा है, नेवता करत है। हमरा सबके बियाह पड़ा बा, हम सब कब जाबे, तू सब आवते ही ना है ने। हमका सबका मजबूरन जाए के पड़ा। अरे चला, हमरे पर संताप है इनका, कि हमरे पर संताप है, लखत रहेन है। कतौ से आवत एक लोटा पानी दे के ना, जा, जा, वही रहत जाए। एक बात बताई अम्मा, पर संताप ना आया है, अब का करी? अब बतावा, अब दू चारो दिन पहिले न जाई बिटिया बहिन, नहीं तो नैहर में बियाह परा बा, तूहू सब तो गए रहू। अब 5 दिन से आवत आ सब क्यों रह के अबे काम सब कुछ ना कहत ही। अब पुरानिया होए होए, हमार सब एक नवा नवा बियाह भा, नवा नवा ससुराल रहत, हमरे सब बरे जौन आटे रोक है। एके मतलब न पहुँची तैसे निकल गया था घर ऐसे खुले हाँ रहा। भाई, बिल्कुल जा भैया। लखत ही कहे तो हाँ आवत ही, आवत आवत मारे ई जौन कही दा 3 बज गवा। 3 बज गवा, ई बे हाल बुरा है, बस पहुँची जाई ससुरारी। और का हुआ, फोन फोन आवत है, जा भैया का करब तोरा सबके मारा, तू सब निकरक ससुरारी से मना ना करता, हम सब नैहरे अपने न जाई। अरे ले जा, तू सम्हारा वहीं रहा जा। रहा भैया, 4 बिगहा बाटा, 1 महीना लागे। हाँ, अरे 4 महीना तू रहू, अउबे जिन केउ, जा। हाँ। अउबे जिन केउ। 28-29 तारीख से शुरू है, लेके जानत हो 12 तारीख तक। तो ओका कुछ दे वो नेवता उता कहा, 28 तारीख का दिन रहन के बा। 28 तारीख के चली। अरे भुलाए के दिमाग और 28 तारीख ना, हम कहते चाहे भियाने हो, लेकिन अब न दिखाई है, ससुरारी की बात क्या, एक दो दिन पहले मनई ना जात नेवता हकारी। नहीं, एक हफ्ता पहले से जा, ससुरारी नेवता जा। अपनो सब कुल फन किया बता नहीं, अब हमहू जाते, हमहू तने कमाए का अवसर मिले बाटे। कमाए जाता है, हुआँ कि जाता है नेवता करे। अरे तो नेवता करे जाता, हमरे भाई के बियाह परा बा, सारे के बियाह परा बा, मिले है गे। हमरे ससुर भात ओत खियइहैं अबे हमका। हाँ, जा लो, जाओ, और का? लात फान के देखा। तोका भात खियइहैं, तो ऐसे अकेले भात खियइहैं? हाँ। अरे समधी के बोलइहैं, मौके बोलइहैं, 4 दिन अगुए बोलाए लइहैं, दमादवा के बोलइहैं। फिर जब इतना ही हुआ तो। सथवे चला चली। ये सब ठेना बोनी करे लागे न उते मार। आवत है पानी ले। हमरा को लदा बा, उतरा भैया। सब तैयार है, बस जा ले जा, जात है जना हुआँ गंगा से नहाए। का क्यों नात बात है, का तोका पानी उनी ले आके, घरे पहुँचा, अपने घरे पानी ले ले, पीते ना, ये मौसम जाए, समझ पहुँची कि हुआँ जाब हुआँ रतिया कहीं पता लगे, दाली में पानी बढ़ावे के पड़े। अरे! इहे अब रहिन के बा। अब सबका राज हो गया है, और जब मर्जी आपे उठावा, बोरी उठावा, आपे लिया लिया, आपे जान थोड़ा निकल लिया। अब भाई कहते बस एक टाइम यहाँ भाई बस छूट जाए, जाए ना पउबे। तू सब आया आपे घर दुआर, आपे घर दुआर देखा, खा पी, आराम करा। लखत रहे, अब साइकिल से नहीं ऐसा हो गया, हम कहे साइकिल ना जैसी अच्छा निकला, अब ऑटो साटो पकड़ के जा, आप जानत हो तो। बस ऐसे। ज्यादा भाड़ा लागे। अरे तो भाड़ा न लागे, का करे, तू ना उतरत का करे, दादू न जाए फिर। आज दिन जा। हाँ, आज दिन जाई। तू तो लगता है यहाँ सब क्यों ना जाई हम 1 घंटा तैयार होता ही, कपड़ा प्रेस करे जानत हो, नहु मार चौपर के बैठी यहाँ, उट्टी पुट्टी मार के, अब चले सब बेकार हो। सब बेकार का हो? चला लौट, चला घरे, जा, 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 जा। नहीं, अब जाबो अब ना, लड़कियाँ तैयार करे, अपना तैयार भए, आए बैग भरे, कपड़ा लत्ता, अब हम रुकब ना। पुरनिया का कहे यहाँ कि घरे से अगर निकल गया, लौटे के ना चाही। हाँ, अब बनता से नहीं हाँ, कहे बिना रास्ता काट दे है ना। बनता उनता से नहीं लौटाई, तब एके मत भाई कहा दे कि लौटे के ना चाही, लौटे आप सगुन होत है। कौने बिलारिस का महा सबके। सगुन होत है। जैसे नचावे वैसे नाचा तू। समझ ले, उहे समझ हम ना कहत है। हाँ। माई तो लिया, माई के ना कहीं तो लगी निकल पड़े तो। आज अब 5 दिन लौटा बाटे तो। उनके नैहरे में परा रहा भैया। हाँ, तो हमरो नैहरे में परा बा, ये काहे ना जाए, दमाद ना होए। हाँ, अब हम तो करे तो ये काहे के ना जाऊ, पाट पकड़े यहाँ देखे आए न का। दमाद ना होए। हाँ। अच्छा, ये बतावा, तोहार सकत बुढ़ाई आई गे, तू सब नैहरे जा जा, हफ्ता हफ्ता, 15-15 दिन रहत हत, हम सब कुछ ना कही। अबे हम सब नई नौसर, यही बिटिया बहिन ही, हमार सबके भाई बाप पूछत, हम तोका सका खरमान होत है। हाँ, तू 4 महीना जा पहले यार, ये सब ना उल्टा चला ना सीधा। होते तो ऐसे लथफन के खड़ा रहते न, आज घरे दुआरे के इनके माया माया होता है तो इज्जत होता है। ना पूछे ना। बुढ़वा आवत ना पूछे तबो कहिए इनका भाई बाप पूछते ना, ना जब घर परिवार भाई बाप पूछत हैं तो तबो ना आगे चला, आगे चला तो कुछ न हो, लाते मारे, पीछे चला, दांते काटा। देख लिया जमाना या, एकदम मेहरे रह गया तू। अरे तब एकर बॉय के कोई ले यहाँ। अब बेटौना के लेहरे का, हमार लड़को पैदरे चले, अबे कहूँ अब लेहरे, तू सब यहाँ एक रास्ता में ठेना बोनी करे लागा, उतार दिन चले लागा तो फिर बेटवा के मुड़े उठाई ले। अब एक सामान ले लेंगे, एक सामान तो हम लेबे। ना, ना, ठीक है, एक सामान ले रहा, तो एक सामान तू ले रहा, पीछे पीछे लाग रहा। जौनुम घुमावे, वही घूमा। अच्छा, अब जा दे, यार, तू चला, बस छूट जाए इनके सबके चक्कर में। किचाइन करे कौनो मतलब आए ना, तो मार के जात है, अब जाए दे, नेवता कही के मौक लतफान के आवे दे, जैसे लेके आए, ऐसे कम लेके नहीं आओ। अरे, जा देखा बूता। अबे, पहिल बियाह या टाइम में ससुरारी के देखा। ना, ना, ठीक है, तो लाद दे। का ले हैं, हाँ। एक ही बेना तसला देखा था, एक ही टंकी। हाँ। हम देखे कैसे आइत नहीं है। हाँ, कैसे आइत? देखा पूरा मिठाई भरी है। घोड़ा में मिठाई भरी है। घोड़ा ही घोड़ा है। घोड़ा ही घोड़ा है के है का? तो देखू। तो गाँव दे, देखे चाहे जितना दे देंगे तो कैसे काटे ना कमाई रहे। का काटे? का लेके आ रहे हो? जब तैयार रहा, जाए क्या, का कर दो? जाते नहीं, जा। अपने मन कहा, जा, जा। चला हो। चाबी वो शिकारे पा है। शिकारे पाए खाना उना बना है कि नहीं? बना है। वो शिकारवा पाए हुई चबियो हुआ है। वो का पे उतार के खा लिया। और अब भाई दू टाइम तो ओका नहीं बनवाई क्या, संझा सुबेरे खाना बनाई के हमसे जाते। हाँ। अच्छा। अभी यहाँ पे जो मन का खिचड़ी पिचड़ी बनाए खा लिया। हाँ, संझा तक चला आया। ले आ। जाबे न करी, संझा तब अबहिने होई गयो बाबा। अब ओकर बाद संझा के लौटी। बिहान संझा कहत है। तू चल बे यार, इनके सगा नखरा। लौट जाया। चल, हम जैसे देखा वैसे हाँ, करा। इनका छोड़ के तू चला आया घर। हाँ, चला। हाँ। आओ बना, ही रह जाए आप। रह जाए।